हमार रुपया, रुपया। अरे, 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 अरे। अरे मोरे माई हो। जला। ई का भैया? अब आधा लड्डू में 5 रुपये राखे में और का भैया देबे हम? हाय ने, छोड़त है का? अब जैसे एका दे यार, झाल बनवा पड़े कि कथरी उथरी लगावे पड़े? अच्छा, जैसे लइके आ रहे हो, वैसे दी नहीं। ठीक कोई का डावे के रहत है गोरू जो। एकर फोन आइ गया भाई, आफत में आफत मची रहत है। हाँ, ये तो हमरे बाबू फोन करता है का? हेलो, हाँ बाबू, नमस्ते। आवत ही नहीं, जौन बाटेन बना बाटेन तोरे दमादऊ, हमार तो जीव भी आइले यहाँ। जौने घर हम लाए कह दे ना, वहाँ जीव भी आइ गया है इनसे। कुछ कहे तो कुछ करी हैं। अब देखा था कि साइकिल से, के मोटरसाइकिल से, के स्कूटर से, के टेम्पू से सब आते का लगा फना सब आवत जात है, तो आज तक हमका लागत है, हम तो एकदम निराश हो चुका है। अच्छा, रमकलिया हरे आइ गई का? सब आए हैं, सब देखा। अरे राम, हमहिन कानी कौने घरे में पड़ गए, हमन के लाग कान के यहाँ बेड़ दे, जौन मन से दुआ माना, तो एकदम से जीव नरक कइ दे यहाँ। इस तो 25 ठी गोरू जिया ले यहाँ, घासे कोयरे करी, काव करी। अब हम चले नहीं आब, जल्दी जाए, कब 4 घंटा में मिठाई राखी लावत हाँ। उनका बिगड़ ना सकतो। हम का करी बाबू, लड़े तो कहीं जा वही रहा नैहरे में। नैहरे में कई दिन के रहत है, बीतत है, जो भी आए। अरे हाँ, सही बात है। परेशान हो ना। बाबू, परेशान ना, हम आवत है, इनका लिया के हुए, जैसे लिया के हुए। हाँ, ठीक है, आवा, हम तो एकदम निराश हो चुका है। अरे, कब से तैयार है, पानी बरसत रहन। ठीक है, आवत, एक कोयर डाल दी, एक मुट्ठी भैंसिया नहीं परी रहे। ठीक है, आवा। हाँ, ठीक है, रखा। इतना पानी भरा बा, अरे मोरी माई, तो गिर परी तो का जानी कहाँ ये वो बिलात परा बाटे, हमारे इतना जन लागत ये है। ये मिठाई लावे का है कि का करेगा, इनका मिठाई वाले पकड़ ले हैं कि राखी वाले पकड़ ले हैं, इतना जीव अकच्छ करे बाटे ने। आज हाँ दुनिया के सगला मनई पहुँच गए होंगे, लेकिन इनके जो देखू, देखू, भले तो देखू। हाथ जून होई गए, का देखी? का बा, तोका लेट होत बा का? लेट ना होता तो बता दो, फिर सब पहुँच गया हाँ। अरे तो सब पहुँच गया, तोका पानी बूड़ा बरसत बा, का करे, हम भीजत चलाई, तोका तो वही तान लगी बा एकदम। तोका कब से हम कहत, हम कह दी राखी मिठाई पहले सिस्टर वाला धई द्या, धई द्या। हम कहत ही ले आई धई दे, गिनहोरी दुनिया लपेट लागे, तबो कहे ले आई गंधवा खिया बता। हम फ्रिजिया में धई दे, कैसे खराब हो तो हल आवे जून होत है। ले, ले चला, ज्यादा चिल्ला जिन, धरा। आ नीक लाए मिठाई ये? नीक लाए है, जैसे पावत हो, ओसी बढ़िया मिठाई दे। कैसे पाइत कैसे? हाँ, भाई खनिया चली जाबू, जानत ही ने, जा तो हा तू कमाइन। नाही, तू घानी घानी अपने बहिनी दे देता है, जानता है कि ज्यादा हमका हमार भाई देता है ये, सब हमरे भाईन के दिन, हमरे पापा के दिन सिरजा जाता, चला। सिरजा जाता है। बड़ा अरे, है। काचा के दिमाग खराब कर दे। अब देखत यहाँ पानी बूड़ा बरसत, आज गा ही मिठाई लावत ही। गाड़ी रोजी ना होती, अपने कमाई से गाड़ी ले ले, साइकिल से जाबे। चली अब तू भैया, तनिक फरहार भा है, पहुँचाई दी, तोहका छुट्टी मिले। हमरे बेर भर हानि निकरे नहीं पावत यहाँ चूल्हा से। आवत तो है का कचकचात है, जंदूर से गाह मिठाई लावत ना देर होत रहन ना। अही बतावा। हाँ। जात यहाँ हम राखी बान्हे बेगिए से की हमें कुछ लेके ना जात हमरे घर से। का दे या, का धरे या, तोरे घर में का बा? हम ले जाते अपने नैहर से लाओ बे हमें। अच्छा, जौन पगबू। और का? अच्छा। ला, ला, ढो, ढो, घर गाँजे तो है, आया बताओ, चला बैठा बा। देखा तो है मिल जा, चला बैठा। बेगवा रख दी, कहाँ रखी? अरे लावा, टांग लेता ही। टांग लिया। हाँ, तो हइये थोड़ बहुत, चाहे जौने धरे होबू, चला बैठा। कुछ तो हाल है ना जाते जाने ना, हौसला करी थे हम। चली? चला। खुद ना कुछ मेहरारू मिल गई है हमका ही। हम तो से खुद उबियाई गए। रख भैया, ये साला कान चाव दर साल पहुँचा रहत है। जाला सेलमैनी वाला काम करावत गया तू बस। का करी? और का? दुनिया आवत जाता है, हम न जाई आई। हे प्रभु, चला पहुँच गया, कैसो जान लिया। पहुँचा दे हमारा। न रखो कि रक्षाबंधन गोड़ हाथ पिराला साइकिल बैठा बैठा है। गोड़ हाथ पिराला, चल आउटी नहीं है तो ही ना, सारा जांगर हमारे लागत है पिरा तो है बाटे। पिरा ना फिर। चला मीज दी थे भाई तो। मीजे बाटे, सब दिन देखा थे मीजे चलावत है। जितना पावा गोड़ हाथ मिजवा ले, अबे तो है सहूलियत तो है कम हवा। आरो, तैं ऐसे लेट जा, तोका कुछ सुनाई, सुनबे? हट कबड्डी अंगना, भेड़ी मारे बभना, कसैया मारे गाय, मियाँ मारे बोकरी, हजाम होई जाए। हुडु डुडु डारी, सोने के पेटारी, जोलहा के बिटिया तोहार महतारी। निक लागत है? हैं? और बाबू, नमस्ते। नमस्ते, नमस्ते। हे बा, देखा तो भले है बाबू? हाँ, हाँ, खुश रहा, खुश रहा, खुश रहा, खुश रहा। बैठा, आवा, बैठा, बैठा। का हाल है ननकउआ? भले आप भैया? ठीक है, हम अच्छे। दोनों मिला पहुड़ हाँ, के अम्मी कहाँ गई तोरे? घर बाटी। यही नाते के पीछे लाग रहा था बाबू, अब कहूँ हमेशा। के का, अब नहीं तो ज्यादा सबसे प्यारा हो तो के और ज्यादा केहू मानते जानत नहीं, अपन से बोलता नहीं रम रहा। का करी अब बाबू, आई सब भले हैं? सब भले हैं। तू सब काहे इतना लेट कर दिए? या नहीं, मिठाई का लावे गए रहन बाबू। अरे तो 2-4-10 कुंटल खरीदे का? नहीं। नहीं, हम कहे कि चला रास्तों में चलत गिलाई लेबे। कहीं कहाँ भी जगह रुक के तू ले आ जा, ताकि डायरेक्ट वहीं पहुँची। हाँ, तो चला गए गढ़वार में, अब जनता यहाँ पर राखी के बाहर हाँ, हाँ। भीड़ लगे बा हुआं दुनिया अरे भाई, हुआं तो लाइन लाग होए आज जाओ। बताओ दे, पैसा दे छे लागत है फ्री में बांटत होई। अरे बताए वाले, चलो ठीक है, भले आई गया। तो जहाँ पे नहीं के जब बांधे उन्हें सबके अपने भैया रे कहाँ गए? आ, सब यहीं का तो वहीं देखा, हम तो यार बस ऐसे ही आराम करते रहे यार, लड़के रहे, हम कह रहे कि आवा, हम आओ, ना आओ, करी। चलो ठीक है। भाई, मेरे घरे सब बनाई नहीं है भाई। अरे वो तो है ही है भाई, त्योहार चलता है यार, उनका। तो अपने नहीं घरे आए, यहाँ इनका चलते भाई, ये पहुँचा देते अंदर। लइ जा, धइ दे, ज्यादा कुछ भरा ना दे बा। अरे लइ जा, धइ दे, से उठा तो ना बा, तब कहा था, तू तो हमेशा लड़ाई को उतारू रहा। पानी वानी ना पीबे का? भाई, पानी का करे पिए भाई, बदरी इतना है, ये बा, पिए तो आवा देखो जैसे हुआ। हाँ, मुलाद बरसबो तो खूब भवा। हाँ, हाँ। सही यार, बहुत। का भा? फिर वह तुम कटे वाला काम कर दिया। हाँ, मनई दुआरे आवत, ओका पूछा तक पानी पी लिया। नाही, हम कहे भाई, भीड़ भाज रहा था, तो पियसिया कम लागत। सही बात है। हाँ, कुछ लागू ना, हाँ, चला ठीक है। तो और सब घरे भले हैं सब? सब, सब, तोहरे घरे ठीक है सब ना? एकदम बढ़िया है सब, कौनो दिक्कत ना है ना। भले चला आया, हम तो जानते रहे, अउबे नहीं करते। आओ कैसे ना, अब जानता हर साल आवे पड़ता है, मजबूरी बस तो आई थी और का बहुत नहीं। अरे, हमा कौन मजबूरी है, जाना हुआ आसान करे आवत है, तो रिश्ता आटे तो सब आवत जात नहीं ये। समझत है तो आवत है। हाँ, मजबूरी बतावत है। चलो ठीक है। नंदोई नमस्ते। नमस्ते, नमस्ते। और भले है? हाँ, भले ही। कहाँ गई, गई? पहुँच गई? ना, अंदर आवा। चला पानी वानी पी ले। पानी, पानी का की? नहीं, कैसे सब कुछ बाने समय समय घरे जाए का। अरे, तो इतना हलबुला रहा है, जैसे हगासा ऐसा आदमी नहीं के। ना होती। तुरंत आया ना, बैठा ना, तुरंत जाए का है। अरे, तो हमरे घरे मनई आओ, तो का भूते परे थे, पनिया में रख अरे, दिया। तो का, इतनी जून के आया, बना के उतरते दीदी बहनी हरे से। अरे, आए तो देर की। वही में। बाबू ऐसे है के यहाँ? आ, का करी, हम जाई, इनका पकड़ के ले आई। नहीं, जौन रोकत ना है ना। जा। भैया, आओ जल्दी, बांध दे रखे ना, भन्नी भद्रा लाग जाए। जल्दी आवा। का जानी का आवत ही तो हलबुलाने रह, तू जानत ही पैसा लेबू। आज पैसा ले तो का रखिए ना बनवाबे का? पैसा तो दुनिया लेत भैया। ले बांधा, इतना हलबुलाई जात है। तही। ढंग से अंगुरवा ना लाइन, हम का बताई इनका। इतना कंजूस है कि हम का कही। अरे मुँह के लेना छुआई दे। चला कौनो बात ना भैया, निशान जनाए राखी के। पैसा से पहले से निकाल ले। पैसा हम का देब? हम कौन कमाते? बाबू देइयो नहीं। बाबू देइहें? और का? ले, ई रखियो खराब होई गई, हमका लागत है, कहत ही। तोहू हलबुलानी है, सोचत के बात इकट्ठे ले ली। ना, इकट्ठे नहीं लेत ही। ले, चला बांधा। अच्छा बताओ दीदी, लेन बरे राखी बांधा तू का? नाही ले बिना ना भैया, रिवाज आटे, तुहूँ चाही दे का, जौन होए दे दे। अरे हम तो देबे करब नहीं, असल में जल्दी अउतू ना, ये रखे के दिन अउबो करत हूँ। काहे ना आई बतावत है? जानती है पउबे। ई का हुआ? एक कटी दे तू पूरा। अरे अभी और भैया बाटन का तो ही ना, हाँ, सबका बराबर देख चाही ना। हाँ, ले। खा। अब और सब कुछ दे तो बचत ले ले भाई के। तो का ना ला पाएन जीजा? अरे लाव, कबो हमरो सबके कमाए हो, तोर सबके नहीं हो तो लाव भैया। चार ठे लड्डू लेके आए, हमें लेबू, वो एक ठे साड़ी ले लेबू, पैसा ले लेबू। हम कहा था तू आजो दिन लड़बे हमसे तो। लड़ा बस छोटिया के उचार ले पर गुस्सा लागत है। हम भाई वो ना समझब। हम ऐसे लड़ा था बाबू, बताओ। हाँ, होई ना है ये फाइनल। हाँ भैया, आवत तो आवत। तोहिन में आता भैया, क्यों ना में आता हमका? ये तो नाराज ये बाटू, तोका भैया सही ना दिखाता है। अरे राम रे, हम सोचे साड़ी और मिल जाए। अरे राखी में नशा हो गया कि हमको चीन्ह नहीं पावत, ये भाई है कि का है ना? चला, हो गया, कचकचा ना, ठीक है। ये बांध दे या ना? हाँ, बांध दे। चला, बना लिया हो। हाँ, हाँ। लाओ, निकाला फिर नगद। अरे, हम का दे भाई? तो है अधिकार ना, ना भाई से मैं मांगे का। अरे, तो हम कहते एक काम तू करत रहा, एक काम हम करत जाए, तब जल्दी होए। नहीं, हम मांग लेबे। अबे, हमार भाई कमात ना ना। बाबू देंगे। अच्छी मिठाई लाए, बेइज्जती करत बाटे भाई माय। मेरे ना 1 रुपया ही ले आया, हाँ। देसी घी के लड्डू खिया। चार भाई हैं, चार ठे लड्डू लेके आबे। वो तो दिखा दिया, कहे लड्डू ले, चार ठे लड्डू लेके आया। देखा, एमा खावो नहीं जात, भाई बहन के प्यार रहता है, तोहार मन कहा चाहे जितना दे दे, लेकिन ना होती वहाँ खाए तो खवाई। ना भाई, इतना ढोक ले जाए तब अच्छा, ना। चल भैया, इनसे उबरबे ना, ते लड़त रही है, चल। भैया अनुज, राजू भैया। हाँ दीदी। आ जल्दी भैया, राखी वाखी बांध दे, चली घरे दुआरे अपने। हाँ दीदी, नमस्ते। खुश रहा भैया, खुश रहा। चल बैठा, बैठा भैया। और सब नमस्ते दीदी। हाँ नमस्ते भैया। बड़े सौकेरे आई हो। हाँ सबेरे भगवती गाड़ो कि सौकेरे। अरे आज त्योहारों के दिन लड़े लागू। का करी? पढ़ा लिखा आई है, पढ़े जात है नहीं। दिया बाती ले घेरत या हमका। का करी भैया, देखा आज के दिन ना मया तो फिर कैसे रहे चले का अब जान ले लखल ले, हम तो आज जान ले कामो नहीं बैठे बैठे करेंगे। दीदी आवत हुई राखी बांधत हुई, जान ले कलाई हमार जान ले ये बतावा दीदी। हाँ भैया। मिठाई में का लाया? अबे लबर लबर ना करे, बता देते ही। अरे लड़त है तू दुई भाई पुणे में मर जात है। एक उतार के हमें डाले ना, ये नीचे रख दिया। ये का छाता लगाया है? फैशन में जाए, बहुत फैशन में रहा हम का इनका कही, बहुत अपने मन को हो गया बाबू, इनका कुछ डटतन तो हबे नाही। चला, कौनो बात ना, ना, आज के दिन कुछ ना बोला। कम समय में। अरे ना निकलू जो ना, पीछे पीछे लाग तो वहाँ आए तो बाटेन। आया दीदी का? हाँ। कहाँ बाटेन? बाटेन वहीं। अबे, हमारो यही जीव लपा लपा भुला गयो ना, पहले मिठाई अरे, इतना कहीं जल्दी आए हैं दीदी, हम समझ नहीं पाए। दीदी डंडा करे हुई है ना, यही बड़े। हलबुलवाई है भैया, हाँ, हम जानते हैं। ले भाई। चांदी सानी के राखी बनवा के लावे, कहाँ लेट आऊ है हरदाइया वाली। इनका 5 साल से कहते चांदी की राखी बांध दे, सौखन अब के बनवाओ भैया, इतना बड़ा के हम ठप्पा लग बनवाओ बड़ा के, से देखत रहबे। कहाँ चांदी खरीदने, जीजा तो खुदे नरेगा खटत हाँ, गांड फटी परी है हमके। चांदी कहाँ कहा करा भैया, अब नाही दीदी, साहब, बात नहीं बड़ा बहनो, यहाँ ऐसन कहबे। बहनो अरे नरेगा खटत हो, चाहे जौन खटत हो, साल भर में त्योहार आवत है। का जान ले, तोहा बहन ये भूखे ना मरत ये है। अरे ओके बात नहीं यार, राशन गल्ला काम ही होत हमरे सब में लग जाता है, दिक्कत नहीं है। लाइन जाते तब पूरा होता है भाई। हाँ? ई का आवा ही मतलब लड्डू ला जाऊँ, आधा आधा खावा देख ले दीदी के। भैया, कितना कंजूस हो जात, जात दे लो धीरे धीरे। जो ना भैया खा। देखा, ई सब भाई गलत बात आटे, देखा। भैया खा ले, अब इतने काम नहीं मानते, लावा। हाँ, ला खा लेते। ना, हम उतना प्रेम भावना लड़ंका तो बहुत बाटे, ला खा। हमका न जानती है, प्रेम भावना दिखावे, कंजूसई वाला काम तो है, अच्छा, लावा। ना। लावा नहीं गो। अब आधा लड्डू का भरे तो होए, होए रुका। का हुआ, होई के भैया यूं? नमस्ते जीजा। नमस्ते, और बढ़िया नमस्ते। है? ठीक है, ठीक है। बना लेते हैं ना? बना ले। बना ले। और का हाल है? हैं? कपड़वा? का हाल बा? ठीक है। का कहता कपड़वा को? कपड़वा ही घरे वाला पहन गया बा। अरे यार, बरसात के समय है, का मतलब गंदे थोड़े है मैं। बरसात, बरसात में उघार तो ना आया बाटे यार। तो अरे तो इस बरसात है, चड्डी बनियान पे चला आए होते। यार, वो तो बाल का मजाक करता जीजा? ला, दे, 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 बना ले, वो चल ले, यार। ऊपर, फिर ऊपर। पहुंच गया। ले। ये ना पहुंचा कर रखा थे तो। अरे तो का बा, का मुँह रखी बनावे आया तो का दी? ये बतावा। मेरे चाचा रे कहिए ही पहुंची आई चलो। हूँ। कहो जीजा। हाँ? राखी दीदी बानी। हाँ? नेग उनके ऊपर बना था, तू काहे मांगता? हाँ, धो के हम लाए ही। जांगर हमार लाग है। जइहे वही उनके जौन पाए रही, उनके घरे लेहा देहा, यहाँ हमसे सबसे काहे मांगत है, तोहार पता ना हो। कटा दे हैं भैया, हम का बताई इनका हम। जौन दइहे बाबू, सबसे मांगत रहत हैं। जौन दइहे दइहे, लेकिन तू आपन देबे कि ना भाई? ना देबे जाने भाई, इतना दूरी आई है, देब फर्ज बनत है। इनका ना देब यार, इनका देब राखी बांधे। आरती उतारे हैं, ला भैया, अच्छा, हम इनके दे भाई। तो ओका जिना दे, हमका दे दे, तू वापस लेहू बाबू अपने दादा। ओमा रोपा, टठिया में रोपा। टठिया में रोपा। ला भाई, सब हटा देना है, जर जुर जाए। नोट वोट नहीं है, जरे सही है, मन बाती का बुता जाए, ओकर काम खत्म हो गया है। ले। ऐसे ना जला। ई का भैया? अब आधा लड्डू में 5 रुपये राखी में और का भैया देबे हम? हाय ने, छोड़त है का? अब जैसे तू लगाया, देखा, का भाई उठा लाई यहाँ, देखा भैया, ये हमार मेहररुआ लगावत रोज मांग भरत है। जब का करी, का उ सेंधुर तो सेंधुर होई गया, का हो तू सबे? दीदी, ज्यादा लालच न करे के चाही, जौन पाई गया, हम सब अबे देखत यहाँ वैसे उतना कमात धमात ना। अब जीजा के तब प्रशंसा करत रहू कि का बताई भैया, जौन आटा जैसे भाव वैसे लाए। देखा, हम सीधी बात ये भैया, हम कुछ न कहा, देखा जौन देगा, जौन किस्मत मिले। सही है भैया। देखा, इतना तो सब मान ला ना कहते थे, ठीक है, अब कम से कम एक से पैंट शर्ट और किन का साड़ी साया मिला भाई, ठीक है? ओका कह के अपने भाभी से कह के दिवाओ भाई, हमसे चल। देखा, जौन हिसाब खर्चा करे हैं, देखा, 10 रुपये का होइए लड्डू, और 5 रुपये का राखी होइए, तब वो 4 रुपये इनका हम बढ़त नहीं, कम नहीं है मुनाफा इतना। और हम हो जाता है, 10 रुपये खरीद के बनवावत है। ओके, बात नहीं है, देखा, अरे, बातें वही बातें करता है यार। इतना तो मनई ना आओ, ना देते हैं दुआरे ने छोड़ के गदेला भाई, तो सब जैसे देता भैया। ए दीदी, जब कमाए धमाए लागब तो ऐसी ज्यादा दे देब, अबे कमाए धमाए ना है, देखा लालच जिन करा करा भाई। यहाँ पे जोन दे, सो दे, चली हमारे समझ, हमारे मनई। चला जैसे करे आओ, चलो दे। ए भौजी। अरे यार। हियाँ ना बोलावा यार, चला लिया यार, वहीं से। बोलावा जी, हम तो चलते वहीं घर लेके आए पुण्य, ठीक है? चला, ठीक है, ठीक। चला, और तू भवानी चल, तू तो और इसे लगा देखता है, चला, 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 तो यार, जैसे वो जीजा और रहन देवा वाली आ रहा है वो। नहीं, नहीं, खा लिया, उसका तो बनवाइए, बाकी खा दी कर। ना, ना, गदेला, हटाई दे, वही पर रास्तवा में बढ़ के। चला, चला जी। चला, पहुंचा देते हैं, तो फिर वहाँ, कहाँ पैसा ला ले रही? हमरे पर्स में रखे रह भाई, पैसा ला। चलो, साड़िया साथ दे दे, ज्यादा अच्छा रहे, बे, इस तरफ ठीक रहत नहीं। अच्छा। हाँ, हो सके 100, 200 हो जाए। ठीक है भैया, दे दे। चला दीदी, आओ। 500 नोटवा दे दे, मिला के। हाँ। ठीक है। ए भौजी। भौजी हो। का है? आवा तो। जब देखा तब चौबीसों घंटा मोबाइले लेहे जुटी रहत तो का करी? अरे भैया परदेस कमात हाँ, कमाई दे, हो कुछ ही जुटी रहत तू हमेशा। कमाइए न तो का खाबे? खाबू। कैसी कहाँ टिक्का उक्का मार लगाए टहरत है? अरे रक्षाबंधन न हो तो ओकर सुधी ना है ना। दीदी यार ही राखी बांध है, कुछ उनका देबू ओबू, साड़ी ओड़ी धरे यहाँ कुछ। ऐसा है, सबके थऊ बिना तो दुश्मन है, और राखी बने हुए बिना हितू हो जाती, चली आवत ही दीदी हियाँ मुँह उठाए, कौन मुँह लगाए के आवत ही? अरे होय, ये साल में एक बार दे दे, कुछ घट न जाता है। कैसे ना घट जाए? ये बतावा, आवत रहे झोटी झोटवा करत नहीं, हमका कचर कचर मारत रही, उ दिन हम बिसर गए। अब करिया आवे ताई पिरात भौजी जान ले, भैया का बताओ, हम करिया ताई चले ना पाई थी सूरकर में। अब जब आवत है और साड़ी लेके हो तो चली आएंगे भौजी की है। अरे कबाई हमरे सबके राखी बांधे हैं, हम सब तो कुछ देन को चाही। हाँ, तो तोहरे दू जने के बात जाया ले आवे दे साड़ी, सल्लम का साड़ी चिराई के, हमरे तो ना आए है तनी। जौन भैया दे रहे हैं, तोहरे दे दे है। काहे हम दे दी अपने भैया के दिन? तो यार बहुत लड़त यहाँ तो। आए त्योहार आ यहाँ छूछे जइहे ना, उनमें बहुत बेइज्जती होई, नहीं रे। तो जाती ना है, का करे आई, का लेके आए यहाँ? आए राखी बांधी, मिठाई खियाए यहाँ। तो तोहका मिठाई दे हैं, तो तू दे, हमका तो ना मिठाई दे दी। आई, हमसे दुश्मनी है, तोरे दू जने के राखी बांधे चली आई ही। आई ही, भौजी से मिलके गई ही। का कहता हो तू? का कहबे? मन तो लग गया है करके दोनों भाई की। देखा, देत हो दे दे कि चाहे नहीं कीन जा, ठीक है? घरे खोज चल जात है। औ का बने के ही का? अरे चाचा के बिटिया ही। चाचा कोई कि चाची खोई? वही चाचा खिया रहवा करे कह दियो, ओकर हमरे खिया आवा ना करे का नहीं। अरे साल भर में एक ही त्योहार आवत है, अपने खुशी से आए यहाँ का करी खदेड़ दे। खुशी से आए यहाँ। मारी ही जिया पहाड़ करे नहीं, जय दिन रही ही जिया ना देत रही ही। देखत तब के बाद जाए दे, आपको बात देखा। ननद भौजाई कुछ नहीं बैठते हैं। हाँ। हमा कुछ गलती तोहरो रहन, कुछ गलती उनहु रहन है। हम उनका सब लाइक ना चला करा बिना मतलब। जब तक का मरब ना, तब तक का भूलब ना, जोन हमरे साथे करे, हम मरे के बादे भूलब, ठीक है? जितबे तो ना मरे के बाद दुनिया भूल जा, तो है कौन बहुत बड़ी बात। कि तो हमारे सबको बेइज्जती करती है, अब का मुँह लग जाई? जा चाहे जिन जा, उसे जैसे आ रहे वैसे हम जाता ही देखा काठी फटाई पुरान बहाई हो, कतहु ले आउ, दे दी पर। चलो ठीक है। चलो ठीक है। लेके आवा, लेकिन चली आ रहे राखी बांध है, मुंह बनाए के। ठीक है, चार मनी कहा है। बाबू, हाँ। कहा तही, देखा दीदी बरई धोतिया धले बा। अब बढ़िया भाई है। एकदम फर्स्ट क्लास। ये सड़िया दे देबा, जौन 500 रुपये बहुत ना है। बहुत है, इतना बहुत है, और आजकल का लेई है। हाँ, वो कहा थी जौन भाभी हमका कपड़ा नीक रहा है, रच के जौन मुलायम रहा है, वैसन लीन। ठीक है, एकदम कलर भी बढ़िया है, बढ़िया अच्छा है। हाँ। का भा जीजा, आ गया? आ गए, बान्ह ओन्ह के आ गए। हाँ दीदी, तोहरे बरे लाई, देखा तोका पसंद ही है। हाँ, नीक है दीदी, बहुत नीक लागत है भौजी। ये तू लखते रहा, तू ई बार तू अबे करत हुआ का? अरे तो और का लखे, तो का लखे? हम कहा थे तू काहे किचाइन मचाए रहा था, हमका ई साड़ी बहुत अच्छी लागे। अरे इनका शौक तुहिन से पूरा कर पाओ तो हम जानते, लेकिन आज जितना दिन बियाह भय भा माँ, इनके शौक हम पूरे न कर पाए। भौजी हमरे सब दिन अच्छी साड़ी दी। का करें? ये कहाँ गिरा था? का भौजी, जब और ठीक ही है। ठीक ही। रुक जा, देखी तो बड़कई से रहती वाली होती है तो। एका दे यार, झाल बनवा परे कि कथरी उथरी लगावे परे? अच्छा, ऐसे लेके आ रहे हो, वैसे दी नहीं। है का, हम धोती लेके आ रहे का तोरे? हाँ, तो लड्डू ले आ रहे हैं, लड्डू कतहूँ देखा ना का, लड्डू लेके चला रहे हैं। बता दो का अच्छी मिठाई न लेके जाए, राखी बांधे चला रहे हैं, दुश्मनी के तो नहीं। ले, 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 पाई गया। अरे बांधे भैया के लड्डू खवाए, जानो। भैया के लड्डू खवाओ तो भैया से ले तू। पहले सुनो दीदी, तू हमरे ही ना समझ में आवत, काहे बरे तू गऊ रखिया बान्हे, तू अपने भाग बान्हे रहो, तोका चाहे थोर मिले चाहे ढेर, कौनो जरूरी है जौन हमके सके। एक माखना ले जा जानो, एका झाल बनाओ कि मच्छरदानी बनाओ आए हैं बस। चली जाओ, अभी तो हमसे नहीं, तोसे इतनी हमार भौजाई बहुत नीक है, तोरे भले चली गए। का करे तू, अच्छा हैरान है, सोचे हाँ, भौजाई नीक है, नहीं रहा, तू का करे, हमरे खिए चली जाओ, सोचे चली जाए, भाई हन, बचपन के बान्ही आए तो। हाँ, बचपन के भाई, यारी दोस्ती निभावे के रहे। हाँ, यार, तू साड़ी तो हमसे लड़ा ना करे मेरा बस जानो, हम तोसे बोला ना चाहित। बोला ना बाबू, तनी तू। अरे चला, कौनो बात नहीं दीदी, हम कहा थे मान लो नंदी यहीं घरे परिवार के बिटिया बहिन ही, सोचे होइहैं जैसे अपने भावन का बान्हत ही वैसे वो तो भाई न है, रखिया बांध दी। दुश्मनी है तो का जरूरत रही हमरे खिया रखिया? ले दुश्मनी है तो आपस में चली जा। दुश्मनी है आई है ना, ये हमका पहरी लागत यह है, पहरी वहरी होई। अरे पथरी दबा के धरे, देखत ना अंता आगा बस फंसा बाटा है, बतावत नहीं हमका। ऐसा है? हमें गिरी ना है जानू। हाँ। हम अपने घर के रानी है, रानी। रानी हो तब ही काली बन के आए रहो। अच्छा तो कचर कचर जिन क्यों बताई सो? बाबा लात ना लागत है, नैहर में भाव ओका हम कहे रहे हैं। पूछत हम है ना, तो हाथ करेजा फाटत है, तो हाथ पूछत है। हाथ सब भाई पूछत है, हाँ, पूछत है, तब वही आधा लड्डू लेके आए रहो। जे आधा हो जाती है, तो हम ले जाऊँ। हाँ, रोजी ने भाऊ, हाउ, हाउ, हाउ। हाँ। तोहरे बड़ा रोजी है। अरे, तो हर एक दिन काहे लड़त क्या तू सब? नहीं, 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 भैया, का बात क्या है, इनके ना भौजी सही बहुत हरामी हम का सड़िया का कहे दे रहे हैं। तू का बड़ी नीची जा, हाँ? हाँ। चल उठा, उठा, ऐसे चली जावत तू। भौजी, मैं जात हूँ, चल तब किन्ने फिर। तू का छोटा उचरबू, उचर भाई, जा, जा, ठीक है? जब लड़ाई भरे, तू का करे, पहली गलती की हुई जौन ए पगला रहा थी। अरे, मैं इनके लगे ना करे, भैया के लगे करे। अरे, भैया के लगे गए रहो, क्या बात, भैया के लगे गए रहो? भौजी घोड़ा पे चढ़ी है। भैया समझौतो ना ने भौजी का अरे, घोड़ा चढ़ी रही बुढ़ऊ। तो वो तो एक आँखी चितवत है। का बा? का बिटिया है? हाँ। जब हम आवत रहे, छोटवा रहे, कचर कचर सीने पे चढ़ चढ़ मारत रहे, तब तक उन घर इकट्ठा होके कचरत रहे, हाँ? तब ना जाने, हाँ? चला। आज राखी बांधे बहुत रिश्ता जोगवे चली गए, हाँ? अरे चला, अब वही एक बात कह दे, धोतिया धोवत रहत ना जानत रहू। हाँ। धोतिया धोवत रहत तो टाफी टाफी खियावती रहे, हाँ। धोतिया धोतिया देत रहे, ठीक है? 25 के गदेला हुआ लो, हाँ। खूब खदा सोचत ना रहे। खदा सोचत ना रहे। हाँ, तो का खवावत रहे, पहिनावत रहे, कौनो नाचे गाए ना, तू चुप रह, अब तू चुप रह, अब तो एक दिन लड़ौइया ना है बस तो। नहीं, नहीं, चुप रह, चुप रह। ना है, तू बाकी लगा। हियाँ आए बाटू, हिस्सा लेके आ तू। हिस्सा वाला आगू है गए, बिटिया लेई है, नैहरे में लेई है, लेई है। तू है, तू चढ़ के लड़त क्या? हाँ, ले बस। हिस्सा लेई है, आउती हूँ। बोला जी, इनके खिए तो कहे रहे, इनके खाली एक जने यहाँ तोहरे पास। इन दोनों भाई में तो न लेबे, जौन परदेस में रहत इनके भतार, उनसे जरूर लेब, जरूर। लेहू, आओ देबै, ऐसे ठेहुन ले। ठेहुन? अच्छा। दौड़त कहीं देबू, दौड़त कहीं। अच्छा, चुप रह दीदी, तू बोला जिन पहले। इनका, उनका दूजे खुदे लेन देन बंद है, एक साल से होई गया परदेस में है। तो का गा तो का लेन देन बहुत। अरे, मतलब, जौन कमात हन, एको पैसा देत हन, मतलब, गलत ना लगी बोला, सही है। इनका जौन आदत किया, वापस का तो सेट उठ करे हैं, वो देखे, तू देखे। अरे जीजा, एक देखा, ये सब घर के बात है, बोलवा बना। अब कहा बात खोले कह देता ही बात, और कही ना। गुड़ सांप ऐसा ज्यादा बोले ना। देख ले, देख ले, देख ले। इज्जत से रहे। अरे मनसेधू का, अगर हियाँ बेइज्जती करूँ, तो ठीक ना हो, तोहरे, बता देता। तोहरे चलता नहीं सब सुनत ही ना, तब इतना सुनित ना है। करा तू इनका लिया के जा। बड़ा है देखा यार चाचा, मारा ना इनके होता, हम कुछ बोलत नहीं। तू है मेहरा। अरे हमारे पास मेहरारू थोड़ी है, ये हम इनका बैठाए ही। अच्छा, हम वो कहत ही। लावा तो जौन मिला हम झालिन बने लेबे के सारे के यहाँ। भूसड़ हो। अच्छा, हम ही कहत ही, चाहे दे, चाहे जिन दे, तो बहनी, बहनी भाई के मान सम्मान आ। मान लो राखी बांध दी, तोहरे ना रहन, तू कुछ जिन दे तू, लेकिन का हियाँ चढ़ के लड़े चली आऊ। हमरे का लड़त है? अपने तो लड़े लागी। अरे अपना, जा, जा, अपना तो ना लड़त, ले आवत या, जैसे लगता है दुश्मने से बहावत या। ऐसी बढ़िया जी लड़त तो दुश्मनी है। इस तरह आई भैया के राखी बांधी ही, भौजी से मिलबे ना भई ही। जब दुश्मनी है तो लेन बिना हितुई भाई बाटी, तो और सब बिना दुश्मनी है। सुना, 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 हाँ। सुन ले यही बतिया पे। उनका भाई बहन के रिश्ता रहन, भाई से राखी बांधी, वो ले बरे गए होती, तोहका बोलौती कि हाँ भौजी कहाँ बाटू, भैया के रखिया बांधे ही ना दे। मारत रहे दोनों जने, आई तो पड़ावन मन की ना चोकड़ा, तहाँ भौजी आवत है, दे बहिनी आया, हाँ। हम कहते वो तो उनका दोनों मान सम्मान। भौजी बोला ला, चेहरा देख ली उनका, हम ऐसे आँख फूटत उनका देख के। अच्छा, आँख फूटत तो का दुआर पर चढ़ चली आवत तू का? अच्छा, चलो, कौनो बात ना, ना दीदी, हमरा बड़के दादा के हम घर है, जा। जा, तो है ये, हाँ, जा। मुँह मारी है, का तोरे? मुँह मारी है, तब तो आया है चढ़ के लड़ाई। माने भौजी सब दिन की अरे, हम उनके ससुरो जाते, दिक्कत ना, हमका सब टेंशन जी ले, वैसे हम सबसे लड़त रहती, हम सब कमाए लागत दोनों जने, तो हम घर भर दू जने का खड़ा, ए! भाई, का खड़ा है? चले दुआरे, जब ए भौजी, हाँ, पहले अपने नीचे जिन, हमारा भाई जानू ना है। हाँ। सुना पहले, कमाई सारा लेके बाटू आया लड़त यहाँ। छछंदी करना दिखावा जाता। कमाई। हम कहते तू अपने मन से, तू मालिक आज तक तो ना आया। कैसे आहे बनवा किया था, मैं तो मालिक सब कर रहा भाई। आवे दे, हाँ? बियाह हो गया, ठुकरी पड़े दे। हाँ। अगर जहाँ पाई गया मेहरारू को ना, भाई कचरा सही हो जाए। का कचरा का के उस कमजोर है, का कचरे में? मोटी मेहरारू है रे भैया। भाई कचरा मोटे है, हाथी लेके चली आए तू का, हाँ। तो मारा वैसे चटनी। जा नहीं, आज खाऊ ना पाऊंगा, जा। जा, मारे, चला। जा भैया की चाही ना करत, जा, जा। हाँ भैया, नमस्ते। जा। लड़े वड़े ना भैया, कुकुर जाए, कुकुर। और चला का दू चार घर हो देख ले, मिल जाए काम भरे तोहका। का यार, लड़ा जेन बकात है। मुँह बार है, हाथ धोया, पाँच गऊ, दिन भर दिहाड़ी उतना माया का दिहाड़ी करे होते सीधा सुन ले, पहले हमार बतिया सुना, हमका दुनिया से ना मतलब बा, हमार बिटिया बहिनी हमरे घरे आई, हमरे जोना देवरे के, हमरे सके बान्ही, हमरे जोन रहन तोन दिन, ठीक है? और कोनो बात ना, ना माख मलार ना करू बिट्टी, जानती है? भौजी, मैं शर्म ना जानत रही, डाइन कुकुर के हमसे लड़ी। हाँ, परेशान जिन हो, रोवा गावा जिन, जा, तू सब काम करा, मौका के तब छोड़े बाटू, केहू के छोड़े ना आया। चलिया, चढ़ चढ़ कचरे बाटू ही, आवाज आया, हियाँ तो मखान हियाँ धोती ले बरी। नहीं, इनके करे ला, सोचा सब करत, बीत गए दिन हमार, रच के खानी खाना का बने देते, ताना मारत बैठी हैं। अरे, तो इतना करती रही होई अच्छा, चला, हमरे घरे नात बात आए होइहैं, तोहरे ना आए होइहैं, तू ही छछा काल करत यहाँ। जा। आते हो हर एक दिन हियाँ रोवा गावा जिन। बाबू बिदैया दे दे, हम बिदैया जोना टाइल है ना। नहीं बाबा। चला भौजी, फिर लावा तोड़ दी, कितने का है? अब वह बिदाई के हम पाई थी और का पाओ, हम का धोती पहिरे भाई हम। जा, खुश रह। बिदाई दे दे, रह जा तो बिदाई ले दे तू, पहले हलबुलान बाटू। 10 के तो फुटकर होए ना। 10 के कौन फुटकर हो, तो उसी खा ले, कौन फुटकर अरे बाबू, दे दे, 500 रुपये दे दे, साल भर एक त्योहार आ, कावा 10 रुपये, 20। हाँ, ले आ, बेटा। ये आजा निकारत आदमी देरी से कहता है। आज 100 रुपया। हाँ। बाबू, पेंसिल अब के ना आया का तो? नहीं। पेंसिल नहीं आ रहे। अबे नहीं, तबे तो ये गड़बड़ाई। तो सोचे राख से कि पेंसिल वेंसिल दो घरे में, 2000 रुपये। चलो ठीक। दो घरे में, ये घरे पहुंची हो, तो चल दे बाबू, हाँ? ठीक है, हाँ, हाँ, नमस्ते। चला। नमस्ते बाबू। हाँ, जा, जा, जा। और बैगिया कहाँ बा? बैगिया ले ले, भौजी ला दे तू। अच्छा, लावत है। हाँ, ला दे, तू घर ले ले, मैं हाथ ला दीदी। चला, हम जाते भर ले बाबू, सामान। हाँ, जा, आराम से जाओ। हाँ, ठीक है। हाँ, ठीक है बाबू, चली मैं ऊपर और डाल दी भैंसिया का। कमानी है पी खोबे। का कमानी है? जौन कमान पाई तो है ये बाटे नहीं का? तो कहत रहो कि लूट ले, मार रुपये, रुपया। लूट ले, अरे, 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 अरे। अरे मोरे माई हो। हम जानत रहे, हम जानत रहे तै हुई घरे से लइके ससुरारी तक दतकर्रा मचाए यहाँ होई है। ये पे जिन करा ना है भाई, यहीं जान लई कचर दे भाई चाटो, खड़ी हो। हमार चूड़ी फूट गई। हाँ, चूड़ी फूट गई, गंदी होई गई, साड़ी गंदी होई गई, लाज कर। ये राखी का बनाई पाइयो महंगा। हमें जानत हो इतना तो वहाँ इतना। हमार गोड़वा ना उठत है। हाँ, गोड़वा ना उठत है, हमारे कौन बहुत उठत है, ये देखत कि हमार चाहता है। साइकिल फाइकिल सत्यानाश होई के सब। भले नाश होई के, टूट जाए, सुलग जाए, आग बरे। लागे आग बर जाए। कच, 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 कच करे, हाँ, होए थाई ये हमका पता रहन हो गया है जरूर ई सब। तो तोका देखा ना, कैसे साइकिल चला जात, कैसे ना सहूर ना बाटे तोर साइकिल चलावे का। सब गलती हमहिन के देहु, सब हमहिन के देहु, आप जिन बताऊ है। गलती देई? है, जात गया हुआ हलो रे। बड़ा हलो रे बाटे। बिना, जब देखा तब पहुँच रही है। चला पैदल पता लागे, अब ना चलाऊ चढ़ के। हम पैदल चले, ठीक है, रहे चली आए तो। कम से कम गोड़ हाथ तो टूटत